जुगनुआ, ए जुगनुआ, निकल सारे बाहरे। का मालिक? का रे, गाँव में सबके धान लग गए और तैं सारे हमरे खेते में धान लगावे काहे ना आए? मालिक, दूसरे के धान लगावे हम चलिए रहे। दूसरे के सरऊ लगावे चला गया, 72 ठे सनेसा हम भेजे, हमरे खेते में ना पहुँचे, दूसरे के धान लगावत है। आइक लगा देब मालिक। आज तुरंत आइक धान लगा, मारब सारे गोली, तुरंत उड़ जाबे। कैसन गोली मारबे हो? ई कवन है रे? ई हमार लड़िका है मालिक। एके समझा बुझा के रख, न तुरंत सारे गोली मारब अब्बे। तोहार गोलिया तोरे गँड़िया में ना देब, ढेर टउआ जिन जाने। का रे साले, बदतमीज है का रे, एके समझा रे। के हो बाबू? ई हमार मालिक है। कैसन मालिक मतवा? जेकरे कि हम जाए कमवा उमवा करीला। अरे राजू, जाके इनका धान गेहूं बैठावत काटत है, खाली तोहे खाए जियावत है, तोरे समझ में आवत हो? तोरे चार चार ठे लड़िका है। चल ही लागे कामे पे चल। हम ना जाए पाइब। चल धान लगाओ कहत हई। ना जाइए, जा मर्दवा। तैं ना जाबे? नहीं। चल ठीक हो, मत जाओ। का रे भैया, तैं मालिक के इतना तेज गुस्सा है, कत्तो मालिक आइके हमार घरन गिरवाए दे। बाक बाबू, तू घबरा मत, तोहार घरा मर्दवा कैसे गिरवाए देइहैं? तू जिंदगी भर उनकर करे या गुलामी, उन्हीं की वजह से शिकारे पे चढ़ल चाहत हैं। का करबे अब तू? तू घबरा मत मर्दवा, उनकर इंतजाम करत हई, तू हमरे सथवा सिर्फ चला। चला, हमरे बहुत डर लागत बा। के बा हो घरे में? जल्दी निकलो बाहरे। का साहब? को चाचा, ई गरीब दुखिया आदमी है, सुने तू इनके घरे जाए कपारे चढ़ गरियावत रहे लोगन के। नाहीं साहब, गाली ओली ना देत रहे साहब, ये हमार पुश्तैनी नौकर हैं, इन्हें घरे हम धान बैठावे बदे बुलावे बदे, ई आदमी गरियावे लाग हमें इनकर लड़का। और कहा तू जाए दुआरी बड़ी गरियावत रहा है। अरे साहब, इन हमरी किया हमेशा काम करे थे, उहे बुलावे घरे खाए पीने लोग जीवन भर काम करे हैं, अब उ नखरा बतियावत है इनकर लड़का। चाचा, वो समय खतम होइए खाए काम करे वाला, अब इनके पास खर्च हो, इन्हें जब कुछ मनी देवे तब तोहार काम करिहें। ठीक हो, मनी देब, आज खटाए। अब जौन गाली गलौज करे है, ओकर समझौता कर ला, 5000 रुपया दे दे, हम लोग तोरे पर मुकदमा ना करिहें। 5000 रुपया दे देई? हाँ, 5000 रुपया दे देबे, तो सुरक्षित रहबे, हम लोग यहाँ अपन घरे खर्चा बर्चा करिहें। ठीक हो साहब, कल मुकदमा मत करें, 5000 रुपया लेके आवत ही। ठीक, लेके आवा। देखे ने बाबू। घबरा मत, अब तुम्हें पैसा देवावत है, कैसे करिए तो हम लोगन के। साहब, 5000 कहत रहला, 10,000 रुपया। 10,000 रुपया? पूरा 10,000। चाचा, इतना बढ़िया मनई है, तो हम लोग बाप पूत झूठे ने फंसावत रहा। चल थी बाप पूत के थाने में बंद के 20-20 लाठी मारब। ले जा साहब, सारे इनके मार खात गोड़ तोड़ी नावा। ए बाबू। का है रे? कहाँ जात है? कत्तो जात है सारे, का है? को मतलब का चिल्लात है, ढंग से ना बोल पावत है उहे? को सरऊ बिल नहीं से निकला है, घूमत है, बहन का आवत है, ढंग से बोलब तोसे हम। को राजू, भगवान तुम्हें बुद्धि देहेन कि ना देहेन? का बहुत प्यार से बोल लेल करा। तोर सारे चाल ना हो प्यार से बोले लायक है, यही के नाते ना तोसे हम प्यार से बोली। हला ला, तोरे बिना से नई मोबाइल लेके आए है। मोबाइल लेके आए है? हाँ, अभी हम वीडियो देखा। कितने के लाए भैया? 50,000 के। 50,000 के? हाँ, अबहीं तोहार लायक बेटवा ना है। अरे, तै हमार हीरा बेटवा है, कवन सरवा कहा तक तै हमार नालायक बेटवा है, तोरे जैसन हमार के बेटवा हो। चल, अबे खाना वाना खा ले। चल, उहे तै खाना बैठ के खा ले भैया, हम तनी गाँव सब में देखाए का आई, हमार बेटवा 50,000 मोबाइल खरीद के लाए बा, केहू सारे के बेटवा ना खरीद के लाए हैं। ठीक बाबू। ए जुगनुआ, जुगनुआ। का चाचा? सरऊ देखत है, ऐसन मोबाइल आँखी देखे या? नहीं चाचा, देखत ना बाटी। हमार लड़कवा 50,000 के खरीद के लाए है ई। 50,000 के? नहीं सरऊ, 3 रुपया खाओ। देखे ऐसन मोबाइल कब? ते देखी। बस सारे हाथ ना लगावे दे। जाते हम केहू दूसरे के देखाइब कि तोहरे हाथे में देबे के हम। हम्मे चलावे बदे हमार लड़का खरीदे बा। तोहन लोग के हाथे में देखावे बदे ना है। चूतिया सारे। का रे सोनुआ? का हो चाचा? देखत है कुछ? का देखी मर्दा, मोबाइल ले, तुम्हें देखे वाली कौन चीज हो? मोबाइल ले साला, जेतने के मोबाइलिया हो, उतने में तोहार घरा दुआरवा बनल होई। अरे 50-60 लाख के बतियावत है यार। 70 लाख के हमार बेटउआ खरीद के लाए से। 70 लाख के मोबाइल? नहीं सरऊ, चूतिया समझे है। तोरे गाँव में के सरवा इतनी महंगी मोबाइल ना चलावत होई। ए मर्दा, 70 लाख कौन मोबाइल है? झूठा कत्ता के। का रे बकचोद सारे, तोरे अखिया के समन्वय हमार लड़कवा लाइके देहे से, बताए से, हम झूठ बोलत हई? ई 70 लाख के हो? तब का सारे? बैक मर्दा, झूठ बोलत है यार। अबे झूठ ना बोलत हई, हमार लड़कवा लाइके देहे से। को चाचा मर्दा, एकर डिस्प्ले खराब है का? कुछ दिखाता ना हमें। का रे सारे, नई मोबाइल हो, डिस्प्ले कैसे खराब हो जाई? तोहार लड़कवा तोहे चूतिया बना दे, कबाड़ दे, डिस्प्ले एकर खराब हो। आज उन्हें सरऊ हम चप्पले चप्पले मारब, ई कवन मोबाइल सरवा बिगड़ल हमें दे दे। देखा, कुछ दिखाता हो? ए झिंगना, झिंगना रे, झिंगना। का बाबू? कहो सरऊ बिगड़ल मोबाइल हमें लाइके दे है, कहा थे बाबू 50,000 के लाए है। बिगड़ल मोबाइल? तब का सारे, देख, ई तनिको चलत बा, कुछ देखात बा? अरे मर्दवा नहीं तो चलत ना हो, एकर लइटिया इहे मारे काम करे, हम सोचे तोहार अखिया खराब न हो जाए। अरे यार, सोनुआ सारा हमें बहकाए देहेस रे भैया, कहा है बेकार मोबाइल देहे हो तोहार लड़का। वह का लइ रहे राजू? अरे भैया, अब ना ले जाब, चल। यार भैया, झिंगना इतना तेज कहाँ भागा जात है? अरे चाचा, देखत है मौसम खराब हो, धान कटवाए कोई घरे गजवाए है, कुला ऊंसत बा एकदम, राइस मिल अगले गउँवा मा बा, उहे जाती बोलावे, हम सोचत ही आए दस दे जल्दी से। सारे देश के राइस मिल घूमत हईन, घबरात काहे हैं? घंटा घंटा पे कुल गउँवा में टहरत हईन, कौनो दरवा ले है? अरे चाचा, हमार धनवा खराब होइ जाई, बहन तो उनके खेते में बा। जाओ सारे दराव। ए भैया, ए राइस मिल वाले, रुका। का भैया? अरे भैया, हमार धनवा दर देते आ। अरे भैया, भाई हमरे टाइम ना, जाते ही कहे गाँव में दर्रे भैया, पूरा गाँव में अगोरत होगा आज गए के। अरे भैया, हमरे 20 बीघा डाँठ हो। अरे भैया, एक मनई के हम ना दर पाई, पहले सबकर दर्रब कि तोहार दर्रब? अरे भैया, मोर भैया, पहले मोर चलते दर देते आ। अरे भैया, हमरे भाई समय ना, दूसरे दिन दर पाई, भाई ना दर्रब। ए भैया, ए। अरे भैया, ट्रैक्टरवा दगवा हटा यार, हम जात दर्रे भैया। अरे भैया, नहीं, हमार दर के तब जा। अरे यार, अब दर के, दर दे भैया, काहे परेशान करते हैं? अब मैं आइब लौट के। नहीं भैया, भगवान बरस देइहैं, खराब होइ जाई हमार धनवा। अरे भैया, राज हम जाती पहले दर्रे। नहीं भैया, ए। भैया, हटिए, ए भैया। ए भैया, ए, हमार दर के जा मोर भैया। अरे भैया, हाथ जोड़ दी, काहे परेशान करते हो? हमें अगले गाँव में जाए को दर्रे भैया। जा दे भैया, ये तो ट्रैक्टर के आगे हम सूत के मर जाब। मर जाबे चली, लेकिन भैया हम दर्रब ना भाई। हाँ ठीक हो, तू लेके आवा। अरे हे भैया, हे। अच्छा, आवा, चला, दर देते, हे भैया, उठा। उठा मर्दवा। कहाँ दर्रे का तोहार? वही भैया, दर्रे का। चला, चला। जान देवे, हमारे ट्रैक्टर के आगे भैया, चला। ओ भैया, भाई, कितना दूर हो? बस भैया, अगवा हिरे कल सिखल चला। अरे मर्दवा, 1 घंटा से ये अगवा, ये अगवा, कितना दूर हो भाई? चला भैया। आधी टंकी तेल हमार खतम होइ भैया, खाली जात जात। अरे भैया, धनवा हमरे बहुत बा। चला अच्छा। बस भैया, आ गई। ई लगावा, ई लगावा। ये तो आ रहे हो? हाँ भैया, हाँ। चला भैया, जरा पहुँचे तो। जल्दी जल्दी आओ, धान छोड़ा भैया, फटाक से तो। ठीक भैया। जल्दी करा भैया, जल्दी करा, बहुत लेट होइए। को मर्दवा, ई तो कन्ना रखल हो कुल। मर्दवा, हम दराए है तोरा गोरे में। दराए है? तब का? का भैया दराए है? धरा तो हमार का के चौपट के दे भैया तेलवा कुल। अरे भैया, मोर भैया दराए दे, का करी भैया? हमें तेले के पैसा दे भैया, चली बाहर हम दर्री अपन। भैया, पैसा मोरे ना बा, हाथ जोड़ थई। बाग सारे मारे तूने हमार चौपट का जा धंधा रे। अब फिर हम बैक करी भागल जाई। ए चाचा! का भैया? जल्दी धान बाहरिया दर के जाए, हमें दूसरे गाँव दर्रे फिर। मर्दवा भी नहीं सगोरत रहे, आया ना, एक ठे ट्रैक्टर ही देखा, हम दरा ली। अरे मोरे राम रे राम, आज हमार पूरा धंधवे चौपट हुई है चाचा। एक मिला मिली सरवा, बाकाए के रस्ते में से लिया चला गाँव में, न में आरे में भाई, न वारे में भाई हो। तू बकचोद है, ये है मर्दवा। खुटुर खुटुर मत कर भैया, हाली हाली चार बेलचा मार, अब भर जाई। कहाँ जात है रे? अरे चाचा, जाते घरे। अरे सारे का करे घरे जात है? दुइये चार दिन में अपने के वोट पड़े वाला है, जाते अपने पार्टी के प्रचार करब, वोट देब, और का करे जाते? अरे सारे हमने ना चलब वोट देवे, हमने ना पार्टी का अपने प्रचार करब। अरे वो तो ठीक है, वोट देवे जाबे, लेकिन हमरे सथवा का करे जाबे? तोहार पार्टी दूसर हो, उनकर पार्टी दूसर, हमार पार्टी दूसर, काहे तोहरे सथवा हम जाई? करे सारे तबो हई हमने चाचा भतीजा ने, ते अपने पार्टी के प्रचार करे वोट दे, ये अपने पार्टी के प्रचार करे वोट दे, हम अपने पार्टी के प्रचार करे वोट दे। तब जा बैग वैग लेके आवा, चला जा। अरे पहले मालिक से हिसाब उसाब तो ले ले। बैगवा लेके आवा, गेटवा बैठा हो, चलते हिसाब कर ले अपनो ही। ठीक हो, चले। ए मालिक। हाँ। हमन लोग के हिसाब कर दा, हमन लोग जात हई घरे। कैसन अचानक से तोहन लोगन घरे जात है? अरे राजू, 4-6 दिन में हमरी के वोट पड़े वाला हो, जात हई वोट देवे। कौने पार्टी से है तोहन लोगन? पार्टी की बात मत करा, वर्तमान में हमार सरकार हो। कहा है मालिक, हमार सरकार अब की बनी, हर घरे नौकरी मिली। इन्हा लोगन के सरकार ना बनी, हमार सरकार बनी। हमरी के यहाँ कंपनी फैक्ट्री कुल खुलिए, मनई वहीं काम करिए, यहाँ केहू ना आई वही। एक काम करा, तोहन लोगन के हम 500-500 रुपया दे देते ही, जा वोट दे के वापस चला लाया। 500 रुपया ना, हमार हिसाब कर दे, अब हम ये ना एक काम करे, हमरी के यहाँ खुदे फैक्ट्री लगी। हमारा हिसाब कर दे, हमें नौकरी मिली है, हमार सरकार बनी। हमारे 500 रुपया दे दे, हम ही आई मालिक। ए, 500 रुपया तू पकड़ा, चाचा 500 रुपया तू पकड़ा, तोहू 500 रुपया ले आ। को जब तोहे हम कहा थी हमरी के यहाँ फैक्ट्री खुली, हम काम वहीं करब, ये ना आई तो हमार पूरा हिसाब करने। हम जानत हई ना तोहरी के यहाँ कितना फैक्ट्री खुली, जब तोहरी के यहाँ फैक्ट्री खुली आई, तोहार हम हिसाब कर तोहरे खाते में पैसा भेज देब। अरे तो हमार तो दादा, हमें तो नौकरी मिल जाई ना अब की। जब तोहर नौकरी मिल जाई, तोहरो खाते में पैसा भेज देब। चाचा तू तो अइबे नहीं। अरे हम तो अइबे करब भैया। जा। का हो चाचा? का हो? वोट दे के आवत है का? हाँ, वोट दे के आवत है। के के देहा? अरे ओके देब, जेके देवा आए रहे यार, जेकर 4-6 दिन से प्रचार करत है आके। चला ठीक। तू के के देवे जात है? अरे हमें जब नौकरिया देवे का आए हो, ओके देवे जात है, और के के देब? और तू हो? हमें तो फैक्ट्रिया दे, ओके देब, और के दे? जा, ला ले जा दुनू जने। का हो चाचा? का रे? हमने वोट देवे आए, हमने सरकार तो ना बन पाए, तोहार फिर सरकार बनी गइल। काहे, तू तो सरऊ आ रहा नौकरी लेवे, एन आ रहे सरऊ फैक्ट्री खोले। तो बतावा अब का कहिए? चल आओ बतावत है। हाली हाली भरते सारे का रोगहवन की ना 1 घंटा में एक बेलचा उठावत है। ले भरता काहे ने? ले भरता काहे ने? गत रहे सब जने वोट दे के सरकार बनावे। सरकार केहू के रही सारे, हमन लोग के काम इहे करे के पड़ी। हमन लोग के फैक्ट्री नौकरी इहे हो। उठावा। ले उठावा। भर हाली हाली। ए चंद्रमुखी, चंद्रमुखी। का है? हम जात हई ड्यूटी पे, बाऊ के अच्छे से खाना पीना दे दू, देखू बाऊ के सताऊ मत। नहीं, तू जा, तोहार बाऊ हन, हमार बाऊ ना हन। हम जानत हई तोहार बाऊ हन, लेकिन तोहे बतावत हई, ऐसन न होए, कोनो तकलीफ न होए। नहीं, कुछ ना हो, जा। ए बाऊ। का रे भैया? हम जाते ड्यूटी पे, खाना पीना मांग के खाए ले, और देखा दवाई तो एकदम मत भुलाया, टाइम से खाया, ठीक ने? कौनो बात ना भैया, जो तै ड्यूटी कर, पतोहिया बा, हमें खाना पीना खियेबे करी। ठीक है बाऊ। का भैया जुगनू? हाँ, बतावा। का हाल चाल हो भैया? हम पूछत हई तोसे राजू, त का गुस्सात है यार? का के तोसे बताई, दीदी से मिले आए, दीदी बताई अपन हाल चाल। जा मिला अपने दीदी से। दीदी, ए दीदी। का भैया, आइया? का रे, हम तोरे घरे आई त सुतत हई। का करी भैया, खाली रहे, हमका 1 घंटा सुती लेई। कहाँ गएन गवैया? गवैया गएन भैया ड्यूटी पे। गवैया ड्यूटी पे गएन, अब बुढ़वा चार अड़ैया खाए के घरा कैसे घूमत बा? का करी, ऐसे ना काहे कि हमार ससुर हन, उनकर बाप हन ने। हमार ससुर हन, उनकर बाप हन। का रे, तोरे बुद्धि रहे के चाही, 4 दिन के जिंदगी बाटे, तोके जाके गवैया के साथे ऐश करे के चाही, तो बुढ़वा के लेके परेशान है। ऐसे ना काहे कि भैया, वो हमार ससुर हन। तुम्हें अच्छा बतावा, कुछ खाए हो खाओ ना है? पहले तो बुढ़वा किनारे लगा, ओकरे बाद हम तोरे घरे खाना खाब। चला ठीक है, बुढ़वा किनारे बाद में लगाई, पहले बताओ काव बनाई। अच्छा, तोहरे मनपसंद की चीज बनावत है। तोरे पास पैसा बा, चाहे जवन चीज बनावत है। तोहरे मनपसंद की चीज आज बना के लावत है। हे पतोहिया, उहे तनी दुइ रोटी लाव, खाए ले बहनी। हाँ लइका, पहाड़ तोड़ के आवत हन तोहार ससुर, दो रोटी लाके दे दा, हुर ले। को भैया, तू इतना का गुस्सात है राजू, तू बहनी औरे आए है, हमार बेटवा पतोह है, एन्ने से ना खाना मांगब, तोहसे मांगे जाब, तोहरे घरे मांगे जाब। कोहो गुस्सा ना, हमार तो भैया दिन भर कमाए के लेके आवत हन, तू बिना कुछ करे आए खुरत है, अच्छा लागत बा? कोहो भैया, ऐसे काहे कहत है, हमार ससुर हन ने। तोर ससुर हन, तोरे पास बुद्धियो देख पैसा के ना बा, कमाए के उम्र में बैठ के खात हन, अच्छा लागत बा? त चुप रह, बीच में बोली मत। हे बुढ़ऊ, निकला इस घर में से, बाहर निकला। अरे यार, ये कौन जबरदस्ती हमरे घरे में आए के हमहीं के निकारत है तू? जबरदस्ती ना भाई, घर हमरे गवैया के बा, तोहार कुछ ना बा। निकला बाहर, बाहर निकला, जा, भाग। आए मत दोबारा घरे में। का भाई बाबू, कहाँ जाता है, कैसन बड़ा उदास है? नहीं भैया, उदास ना है, तनी जात है खेते, मना बड़ा दुखी बा हो। काहे, केउ कुछ कहे थे का? नहीं भैया, केउ का कही, हमार हीरा अस पतोह हो और तोहार सारा आए हन, कौनो बात ना, हम जाती तनी खेते। ठीक है, जा बाबू घूम आवा। ए चंद्रमुखी। का गवैया आ गया? कब तू आया हो? हम आओ कुछ टाइम पहले आए हैं, बैठा। कहो, तनी पानी लावा, कैसन बाबू बड़ा उदास गए ने? उदास ना गए ना, बढ़िया खाना वाना खा गए ना, मूड़ ऊड़ पिरात होई गए हन, घूम टहर के अइबे करिए। दवाइया खाए ने? हाँ, दवाइया खाए ने। ठीक हो। चंद्रमुखी, हम जाते ड्यूटी, ठीक ने? ठीक हो, जा। हमार मन लागत ना बा, लगत है बाऊ परेशान करत हैं, तबे बाऊ उदास हैं। आज ड्यूटी जाब ना, आज न लोन के निगरानिये करब। का रे पतोहिया, कलिया से खाना ना दे, हमरे भूख लाग, एक रोटी दे देती, खा के पानी पी लेइत हम। कलिया मार के भगाए रहे, फिर आई क्या? काली जो हमार बाऊ उदास हो गए, तबे हम जानिए तोने हमरे बाऊ साथे गलत करता है। एक काम करता, निकल हमरे घर में से तुरंत। अरे भैया, हमार घर गोड़ दे तू। निकल। मार भगा भैया। ए भैया, तोहरे गांव में, तोहरे शहर में, तोहरे गली में, तोहरे मोहल्ला में आई बा लाइट वाला सामान बेचे, ले ला स्विच, ले ला सॉकेट, ले ला बल्ब, ले ला ट्यूब लाइट, ले ला प्रेस, ले ला, फ्री में लइया, एकदम फ्री में। फ्री में स्विच, सॉकेट, बल्ब? ए झिंगन, झिंगन। का बाऊ? हाँ देख, एक मिला चिल्लात हो, फ्री में बिजली के सामान देत हो। बाक मर्दवा, उ सामान ना देत होई, खोखा सार बेचत होई की? अबे कहा था सॉकेट बल्ब। सॉकेट बल्ब के फ्री में देई? चलते न देखी तनी। चला। आवत जा भैया, लूट पाट मचावत जा, फ्री बिजली के सामान मिले लाग हो। कौन बरसा काव ले है, फ्री में देत है? अरे चाचा, स्विच हो, सॉकेट हो, प्रेस हो, बल्ब हो, ट्यूबलाइट हो, काव चाही तुम्हें? का रे झिंगना, ई तो बहुत सामान फ्री में देत है यार। को फ्री में देत है? हाँ भैया, एकदम फ्री देत है। तो दे। ले ला, देख ले चाचा, ये रखे है, देखा, स्विच देखा हो, बल्ब हो, यार देखा, सॉकेट कुल रखे है चाचा, काव चाही तुम्हें? ले चले झिंगना। अरे रुक यार, रुक यार, आधार कार्ड ले आवा अपन। आधार कार्ड देवे के पड़ी? हाँ, आधार कार्ड रे, अंगूठा दे, लगा दे, लग जा। ठीक हो, लेके आवत है। ठीक, लेके आवत है, फट दे। आवा, आवा भैया, तोहरे गाँव में आई है एकदम फ्री वाला सामान ले, बिजली के चाहे जवन चीज ले जा। अरे भैया, तोहू कुछ चाही का, झूठे खड़ा आया? अरे मर्दवा, उ हमार बाऊ हैं। हले, ले, आधार कार्ड भैया दे, हमार सामान। ठीक चाचा, 1 मिनट रुकिया, दे देते ही। 442, 17, 18, 29, 12। ते मन का करत है यार? अंगूठा लगा चाचा। बस चाचा, सक्सेसफुल होइ गै। ले चाचा, लग जा, एकदम टेंशन फ्री रहा तू, जलावा। अरे डराया वराया मत, तोहरे साथे कौनो फ्रॉड होई। ए दे, आधार कार्डो दे हमारे। ले लग जा, हे यो ले, अपन स्विच ले ला, जा। चल बेटा। आवत जा भैया। तू कहत रहे सरऊ ना मिली फ्री में, कौनो ऑफर होई कंपनी के तबन देत बा फ्री में। का मिलल है चाचा फ्री में? अरे बल्ब मिलल, होल्डर मिलल, स्विच मिलल भैया, खाली आधार कार्ड लेहेन, फ्री में दे देहेन। कहाँ मिलत बा चाचा? वहीं बेचत हैं, जा देखा। अब ये गाँव में बिक चुकल, जौन बिके के रहा, अब चलिए के गाँव में बेची। का बेचत है भैया फ्री में? स्विच है, सॉकेट है, बल्ब है, ट्यूबलाइट है भैया, ये कुल बेचत है। आधार कार्ड नंबर दा, अंगूठा लगावा, लग जा। फ्रॉड तो ना करबे? एमे फ्रॉड का करब भैया हम? एक बात तू हमें बतावा, आधार कार्ड लेत है, अंगूठा लगा के देत है, तोहार कौन फायदा बा मन? ई कुल जान का करबा भैया, तू अपन सामान ले जा यहाँ से। मर्दवा, हमें लगा तू 420 आदमी है। तू जा मत ले भैया। ए झिंगन। का बाबू? जो तैं घरे में भैया खाना वाना खा ले, हम जाते ही बजारे आधार कार्ड से कुछ पैसा निकाल के लाई, खाद और गोहूँ लेवे को छींटे बदे। ठीक बाबू। हे जुगनू। का चाचा? अरे भैया, तैं कहाँ जात है? हम तोरे घरे जात रहे, हे ये आधार कार्ड से कुछ हमार पैसा निकाल दे, हमें खाद बिया लेवे क हौ। को चाचा? का भैया? 2 घंटा पहले पैसा निकाले है का खतवा से? नहीं भैया, हम तो 1 रुपया ना निकाले है। 45,000 रुपया निकलल बा चाचा। 45,000? हाँ। ए भैया, एक मिला फ्री में बिजली के सामान बेचे आ रहा, उहे सरवा अंगूठा लगा के हमें बल्ब होल्डर दे दे। तो हला आधार कार्ड पकड़ा, फिर इस चक्कर में पड़बा लुटाबा ना का, हला पकड़ा। ए झिंगन। का भैया? भैया, 5 किलो दाल दे दे, 2 पैकेट मसाला दे दे, 3 किलो नमक दे दे जल्दी से तो। 1000 रुपया दे। अरे सारे, पैसा ना रही, ना देबे का? तो चूतिया है का, हम बिना पैसा के लेके आवत हई? अरे भैया, 2 दिन बाद तोके दे देब, तोरी के उधार बाड़ी लई जाती भैया, कहाँ ले जाई तब? एक काम करा भैया, 2 दिन बाद तोरे घरे में पहुँचाए देब। ना देबे? ना देब। झिंगना, एक चीज याद कइ धै ले सारे, तोर दुकान चला तो तोरे घमंड होई, साले किराया के दुकानी पे दिमाग में रखे रहे अपने। तो का कही, तुम्हें फ्री में दे दिए हम? ना देबे दे? ना। चला बच्चा, बताई ला, घबरा जिन। हाँ, जो। ए भैया जुगनू। का भैया? तोहरिए के यहाँ हम आए हैं। बतावा। तू मर्दवा झिंगना के रूम दे देहे किराया पे, किराना के दुकान खोले बदे, कोई नौटंकी करे बदे? दुकान खोले बदे देहे बाटी। मर्दवा चार ठे लुहेड़ा रोज उबलाए के सारा हुई दारू पियत हो, नौटंकी करत हो, बिहान के कौनो बात हो जाई, तू फंसबे क ऊ फंसी? नौटंकी करत हो, दारू पियत हो। और का मर्दवा? रुका, ई लागे हम जाती अपने दुकान पे, ओकर सारे रूम खाली कराई। जा खाली कराओ मर्दवा। हे झिंगन। का मालिक? हमार रूम खाली करा शाम तक। काहे ऐसन कहत है मालिक? तोहार बात व्यवहार ना सही बाटे। को मालिक, अब तो हमार दुकानियो चले लगल, तोहे 1 लाख रुपया डिपॉजिट देई, हर महीना 10,000 रुपया भाड़ा देइला, ओकरे बादो ई करत है। डिपॉजिट और भाड़ा के हमें धमकी मत दा, डिपॉजिट अपन तुरंत ले ला, लेकिन हमार रूम खाली करा। मालिक, ऐसन जिन करा, हम बर्बाद होइ जाब। ओकर हम जिम्मेदार ना बाटी, बर्बाद होबा क आबाद होबा, हमार रूम खाली चाहिए आज। मालिक, तो ऐसन करा, हमें 1 साल के समय दे द्या। 1 साल के ना, हम तोहे 1 दिन के मोहलत देत हई, बिहान शाम तक हमार रूम पूरा खाली चाहिए, नहीं तोहार सामान निकाल कुल हम बाहरे फेंक देब। याद करा हमार बात। ए चाचा। का है? हम तोरे घरे जात रहे, कहाँ जात है? हमरे घरे का लेवे जात रहे? अरे चाचा, आज बिनैया सोनू आएन, हमरे दुकनिया कुछ उधार मांगे, हम ना दे गएन, हमरे मकान मालिकवा के पता न का का चढ़ाए देन, उ आयल हमार रूमवा खाली करावत हो। रूमवा खाली करावत हो? हाँ चाचा। तो कौनो गलती करे होबे? नहीं चाचा, हम कौनो गलती ना करे, खाली इन्ने हम उधार ना दे बस। और कौनो छिनरपन उनरपन ना करते? नहीं चाचा, कुछ ऐसन कौनो बात ना हो। चल तोरे मकान मालिक से मिली। चला। ए जुगनू। का हो चाचा? को भैया, ई तोरे रूमे में दुकान कइले है, खाली करे कहत है। चाचा, एकर चाल चलन ना ठीक बाटे। हम हाथ जोड़त है जुगनू, एके हमरे कहे से 1 साल रहाय दे। अगर एकर सारे के रवैया सही रहल तो आगे रखे, नहीं गाड़ी पे लात मार भगाए दे। ठीक बाटे चाचा, तोहार बात बाटे त हम खाली ना करावत ही। हे झिंगन। का चाचा? तनी भैया, हमें 5 किलो निरमा दे दे और 2 किलो दाल दे दे, 8 किलो चीनी दे दे, 10 बट्टी साबुन दे दे नहाए वाला। ठीक हो चाचा। ले चाचा अपन समनवा। और झिंगना, मकान मालिक और नान कुछ कहत रहे? नहीं चाचा, जब से तू कह के आया तब से कबो अइबे ना करे। अब उनके हिम्मत ना हो तोके कुछ कहिए, बढ़िया दुकान चलाओ, कुछ कहिए तो बताए। ए चाचा। का है रे? 1500 रुपया भइल, समनवा दे दे। सारा हमसे सामान के पैसा लेबे, मकान मालिक कह देब, रूमवा खलिवाए देइहैं। ओ चाचा, जितने तू हमार रूम ना बचाया, ओसे ज्यादा तू हमार रोज रोज आवत है, एक एक झोला सामान लइ जात है, बतावा ऐसे कैसे चली? भले ले अपन सामान, रूम खाली कर दे। नहीं चाचा, मोर चाचा, ऐसन जिन करा, ही सामान लइ जा। कहाँ से आवत है रे? ऐसे ही गाँव में घूम के आवत है। का रे सारे, बहल्ला होइ है एकदम। ई सरऊ 20,000 जींस पहिने है, 15,000 शर्ट पहिने है, लतखोरवन यहाँ दिन भर घूमत है, तनिको निक लागत है तू हमें सरऊ? तोहे ना निक लागत, लेकिन गउँवा में सब्बे निक लागत है। गौवा से निकलबे करबे भैया, घर त हमार बर्बाद करते हैं ना, लड़का त हमार बर्बाद होत हो। गौवा वाले काहे निकलबा तू सरऊ? चूतिया सारे नहीं तो। बहला घूम के आवा जा, 2.5 सेर खाए ला, खाए फिर जा घूमा। बैक पर का गुस्सा आइला हरदम? चूतिया साले, तोके सारे देख के हमार देह जरत हो। लतखोर सारे नहीं तो। देह जरत हो। ए झिंगना, झिंगना रे। का बाबू? उ लखन भैया फोन करे रहेन, कहेन तोहरे लड़िको बियाह भयल कि ना भयल? हम कहे नाही मर्दा, कौनो औते नाही, देखई कहाँ से होई। कहेन लियाए के आवा ओके, जा गंगा नहवाए जा, एक दिन नहाए ली, पाप वाप धुल जाई, ओकरे फटाफट ओके गाहकी आवे लगिहैं देखे वाले। चला बाबू। चल। ए बाबू, लेकिन ई तनी 2 मिनट रुका, जुगनुआ बुला लाई, ऊ बियाह ना होत हो। अरे सारे, पहले आपन तो करा लेते, ओकरे चक्कर में का परा है? हमार दोस्त हो बाबू, 2 मिनट रुका, ऊ बुला ली। जो चल आए का। अरे सारे, हमने जहाँ बुलाए रहे, हमने पहुँच गए, लखन तो देखाते ना है रे कत्तो। तो है, मतलब चूतिया बनाए हुई है, लिया का है, ये गंगा नहवावे। अरे सारे, चूतिया का करे बनाइए रे, हमार कौनो उनसे दुश्मनी है का? वो नहीं तो कहे ना भैया, तोहरे लड़िको बियाह ना हो तो ले आवा भी गंगा नहवाए ला, देखवा रुआवा शुरू कर दिए। अरे हो देखो, वो एक ठो बूढ़ा है, चलो उनसे पूछी तो। चला। ए चाचा। का भैया? ये कौनो पोखरा है, ओमे गंगा स्नान करे से पाप धुल जाला? का केहू के बियाह ना होत का? है ये हमरे दोनों लड़कियों के बियाह ना भवा। हाँ, उहे समनवा बा भैया, लइया नहवा घरे, और घरे पहुँचबे तब तक वहाँ देखवारू आए बैठा होइहैं। चला नहा ले रे, नहा, नहा, फट नहा। नहवा के लइया एकदम लाइन लग जाई देखारून के। नहा रे। कपड़ा ही उतार दे भैया। ये कपड़ा उतार भैया, नहा, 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 नहा। ए बाबू, तो नहा ले। हम का नहा ले? अरे मतलब नहा ले बाकी। अरे घरे गार्जियन है तो हम नहा ले। चला, चल, हम नहा ले रे। जा सरऊ लोग गन्नहुरा पोखरा में नहा के पाप धोवत जा। हमरे लड़कन कपड़ा ना हो, जूता चप्पल ना हो, ले लेत हई, ले चल के दे दे, पहिरिया चाप के। चला सारे नहाए ले अब, तो नोक पाप धोवाई, अब घरे चलबा सारू, तो हम लोगन के देखवारू पहुँच ही आवा। ओ देखवारू तो घरा पाँच छह टाक बैठा है, लेकिन कपड़वा कहाँ बा? अरे सारे बुढ़वा, हमने गन्हौरा पोखरा में नहवाए दे, कपड़वा वपड़वा लइके भाग गए रे, मोरे राम राम, तो इज्जत के वाट लग, भाग चल सारे।